मोटका, ए मोटका, मोटका रे, मोटकी कहाँ चली गई रे? ओ मोटका, मोटका, ओ मोटका, को जाने कहाँ चली गए, मरि गए, को जाने कहाँ सरबावल होइ गए। समझ में नाहीं आवत है कहाँ चली गए, हम अत्ता हेरी थे इतनी देर से। तू काहे नट्टी फारत हो? का होए, का होए? नट्टी फारत हो, उछिंदुअन जात हो तू। अतना नट्टी फारत है, अरे खाना बनावत रहन बैठी। मर चिल्लाए लगी, हेरे लगी, तनिका मैं पहुँची है घरे बस खेते से। का होए, कहाँ मरि गयू रहा? अत्ती देर से हम बलाई थे तुका, अत्ती देर से हेरी थे। कई बाजी हम आवाज लगाए चुकन है। अब बोल नहीं सकत हो कि जौन है हम हियाँ हन आई थे, बनावत रहो तो कम से कम हुआँ से आवाज देक चाही कि ना देक चाही? वाह भाई, बोलत नाहीं हो कि एक जबान में यहाँ बोल दी, तो क्या ऊपर से कहत हो कि जौन है चिल्लात हो? चिल्लाई नहीं तो का वैसे सुन लेती हूँ? हाँ, का बात है, काहे चिल्लात रहे हो? का बात बताओ? देखो, ऐसा है कि हम आइ गए हैं खेते से, और हम नहाए वहाए ली, ओके बाद में खाना निकाल दो, खाए लेबे हम यहाँ। और तू जौन है, अब्बे 1 घंटा के बाद चली जाओ खेते कहियाँ। आज खेते में यहाँ देखा रहा कि तमाम बहेल्ला आइ गए हैं और साँड़ वाँड़ तमाम आइ गए हैं, वो सब खेत और दूसरे के चरत रहे, तो लोकई और रमई सभे गए हैं, भगाई नहीं खेतवा में से अपने अपने, सब चर लेती, नुकसान कर देती, तो यही लिए हमहू भगाए दीन है। और फिलहाल के लिए कुछ दूर निकल गए रहे तो हम चले आए हैं। तो अब्बे तू जायो, चेक कर लिहो, देख लिहो कि जौन है कहाँ है पशु गोरू, और वैसे फोकट में यहाँ चरे तो नाहीं लेते हैं खेत वेत, ठीक है? तो अब्बे चली जाओ और देख लिहो, और हम खाए के बाद थोड़ा आराम करबे। ठीक है, चली जाबे, तू लेटो, आराम करो, पसरो खूब नीके से, चली जाब हम। कौनो ना आए हैं खेते के यहाँ पशु गोरू, यक्को देखात नाहीं, हम आए तो गए हैं खेतवा में, लेकिन देखात नाहीं है। एक नाहीं देखात है, ला हम गाना गाइ ली फिल्मी तनी एक दुइ ठो। मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। आ, ओ, बैलों के गले में जब घंटी जीवन का राग सुनाते हैं, जीवन का राग सुनाते हैं, गम कोसों दूर हो जाता है, खुशियों के चमन मुस्काते हैं, खुशियों के चमन मुस्काते हैं। सुन के लहकती आवाजें, यूं लगे कहीं शहनाई बजे, यूं लगे कहीं शहनाई बजे। आते ही मस्त बहारों के दुल्हन की तरह हर खेत सजे। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले, उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती। कहूँ नाहीं देखात है, पता नहीं का वे कहत रहे कि पशु गोरू आए हैं, सब चरे लेत हैं खेत वेत। न एको पशु न गोरू, हमें तो नाहीं देखात है। अरे दूर कहूँ लंबे होइहैं तो होइहैं, और हमें तो नेड़े तेड़े नाहीं देखात है, दो चार खेत के आसपास में यहाँ। अब बहुत दूर होइहैं तो का देखइहैं, बहुत दूर होइहैं फिर या तो। हाय रे बाप, आय अगवा बढ़न तब देखेन, वह देखो सब आवत है यार, कहिया सड़वे। आय देखो जल्दी से, हाय रे दादा, ये अगवा बढ़ते चला आवत है, अरे बाप रे, अब का करबे हम? जाई जल्दी से इधर से भागी भाई, जल्दी से ना, नहीं तो वहू आई पीछे, वही एक ठो और खड़ा है पीछे, हाय रे दादा, हाय रे बाप, हाय रे दादा, हमें मार न दे, हमरे इधर आवत है भगते, बहुत तेज, हमहू जल्दी जल्दी चली हाली इधर भागी, मैं बहुत तेज पटक दी कहूँ उठाए, हमें तो कोई बचाइबो न करी, गाँव में देखातो नहीं खेतो तो हमको कोई। हाय रे दादा, हमें मार डारी साला, हाय रे दादा, पटक दी हमें उठाए के बचाए ले बनवारी, ओ बनवारी, ओ ललका, ललका, तनी जल्दी चली आ बहिनी, बहुत मार डारी हमें पटक दी, हाय रे दादा रे, हाय रे दादा रे, बहुत मार डारी रे दादा, यह मार दी, सब उठाए ले मुड़वे पे, हमें जल्दी दौड़ आओ, दौड़ आओ जल्दी से। बचाए लो दादा, बचाए लो, हमें लागत है कि कल हमें लहासे उठी हमार गाँव से ना। अरे बचाए लो दादा, एक छोड़ दुइ दुइ लपटी आए, हाय रे दादा, हाय रे बाप रे बाप, बहुत लपटी आए, बहुत मारे डारत है, हमें बचाए लो दादा। ओ दखिना, ओ ललका, अरे बनवारी, जल्दी आओ लाठी लेके, अरे दादा मार डारी हमें। हाय रे दादा, मार डारी हमें सड़वा, हाय रे दादा, दोनों उठाए पटक दीनी। देखो, आ ये दे, यहू सीट पे, हाय रे दादा, मारे डारत है रे बाप, बचाए लो रे बाप, मर गए, मर गए रे दादा, मर गए ना रे बाप। कौनो नाहीं देखात है कि बचाए ली, लाओ जल्दी से ना, कोई नाहीं देखात है कि बचाए ले। अरे जिज्जी, हमरे मारे डारत है सड़वा, अरे जल्दी दौड़ आओ, अरे दौड़ आओ डंडा उंडा लेके, अरे जल्दी आओ, नहीं मार डारी, दुई दुई ठो लपटियान है। अरे दादा, हमार जिज्जी मार, अरे बहुत बुरा हाल की है जिज्जी हमरे, अरे तनी जल्दी दौड़ आओ बड़कऊ। अरे दादा, ई का होइगा मोटका कहिया हमरे, ई का होइगा? अरे बाप रे बाप, हट, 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 हट। अरे हमहीं पठाई दीन ना कि जाओ खेते में यहाँ रखाई लिहो, जौन है बहल्ला आए हैं सब, जौन है खेत बचायो, चर वर न ले कहूँ। अरे हट रे, हट, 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 छोड़ रे, छोड़। हट, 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 हट। कसकई भगाई दादा, एका हम कसकई भगाई बाप। अरे सड़वे बड़े करियर हैं दोनों सारे। हट, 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 रुक जाओ बड़कऊ, वैसे ना भगाओ ना, अया अद्धा परा है नीचे, रुक जाओ, हम उठाई थे तब मारो। हट, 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 हट। अरे जिज्जी, बहुत मार दिहिन। उठो, उठो जिज्जी, उठो, बहुत अकेल पाइके तुहें दूनो लपटियाइ गए। एक मरते रहा, वहर वहू देखिस, वहू हुरपेट लीस, दौड़ते आवा मारे लाग। अरे दादा, मुँहा उहा सब फूट गा, अँखियो उठिन मार दिहिस, सब फूट गवा है। बताओ, कतना चोट खाइ गई हैं। अच्छा उठो जिज्जी, उठो, उठो। अरे दादा, आज हमें मार डारिस। जब कहूँ अइतू ना, तो हमें बचाए ना पइतू, जिंदा ना पइतू हमें। आज हम मर जाइत रे दादा। अरे दादा, बहुत मार दिहिस, अँखिया अँखिया ठिनिया हमरे। हाय रे दादा रे, हाय रे, हाय रे दादा रे। अब हमें ले चलो घरा। हाय रे दादा रे। छिकतो घरी हम तुका नाहीं पठाएन ना दादा, नाहके में पठाइ दीन तुका खेते मइहाँ, ना पठइतेन तो ठीक रहा। इनका आदत खराब है, गाना वाना गावे लागी हुइहें। अगर चुप्पे देखभाल के लौट जाती तो ठीक रहत। गाना जैसे गाइन हुइहें तैसे उ कुल सुनिन हुइहें, भड़क गया हुइहें। आए दूनो रपट दिहिन, धइ के कचर दिहिन इनका। मुँह सब फोड़ डारिन, गाँठी वाठी फोड़ डारिन आज इनके। आज तो अब यही एक महीना भर गई आराम पइहाँ जान लो। अब इनका चली दवाई पानी कराई, पट्टी मलहम होए, डॉक्टर खाए पैसा, पैसा कौड़ी ऐसा ही ज्यादा नाहीं रहा। यही दिकदारी मइहाँ साले एनहू नास काटे हरामजादे आए इनका मार दिहिन। चलो भैया, करइबे दवाई पानी, उठो अब। चलो जिज्जी, चलो घरे चलो। अरे गरह दसा तहार खराब रहा, छिकतौ घरी नाई रहा, तहार आई हुइयाँ पहुँच गई दादा। ए दादा का, चलो जल्दी चलो, आओ चली। ऐसे कहित है कि गाना वाना ना गावा कर ज्यादा, लेकिन ये गाने के चक्कर में आज एक जौन है घइहल भई ही। अब गाना अगर फिर दोबारा गाई, अरे हमें का करे खाई, आदत छोड़त नाहीं ही। गाना गावे वाला आदत के नाहीं छूटत है। बहुत बारी समझाएन और कहेन कि गाना ना गाओ, गाने सुन के भड़क गए हैं साँड़ सब। अब साँड़ इनका पटकिन ही आज। चलो ठीक है, जौन भोगे के रहा तौन भोगो और का। हाय दादा, जा तू अठिन बात ना करो ज्यादा। तुम्हार मदद नाहीं करे आयो है। तू और बात बोलत हो जहर एक एक ठोरे। जा हमार मदद ना करो, हम ललका के साथे चली जाबे धीरे धीरे। तू जाओ अठिन से ना जाओ, खसको अठिन से ना। हाय रे दादा, हाय रे बाप, बहुत मार डारिस आज हमें साँड़, का करी। हमें आइत ना खेते ओते कइहाँ हम, लेकिन ये गए घरे खेते से ना, बस चिल्लाए शुरू कर दिन नट्टी बावे कइहाँ। लेट ही गए, पसरी गए खटिया पइहाँ। जाओ तू खेते चली जाओ, तनी देख लियो, आज बहल्ला बहुत आए रहा। वो हर तरफ हटाए आयन है, लेकिन यक्को है ना, लेकिन झाँकी आओ जाओ खेते कइहाँ। चली आयन आज हमरे जीव का काल होई गवा दादा। आज मार डारिस हमें तो सड़वा रे दादा। हाय रे बाप, मार डारिस साँड़ हमें। तो भैया बहनों, ई वीडियो हियें तक रहा। और ई वीडियो यही के साथे समाप्त कीन जात है। ई वीडियो आप सब लोगन के यहाँ कैसन लाग, एके बारे में यहाँ कमेंट में जरूर लिखा जाई। और वीडियो के यहाँ लाइक और सब्सक्राइब जरूर करो सब लोग। अब आज के लिए बस इतने, मिला जाए अगले वीडियो में यहाँ। तब तक के लिए नमस्कार।